रुका, बड़की बोलावत है ना, भातार मोहने धइ के कूच दे, जानो जौन चीरबाती पहिने हऊ। ए बड़की, बड़की, आवत ना तोहार हुरमत उतारे। क्या हुआ सासू माँ? अरे रांड़ की बिटिया, तू तो और अंधेर करे हऊ। एकर देखी देखा बौरान हऊ, दुनू जनी चीरबाती पहिन पहिन। ई का हऊ रे? हे अम्मा। का भा दुलहिन? अरे कहत है आज छोटकी कहीं सब देखै बिना, चला पाहुर ओहुर निकाल के रख देना, दे ले आई जाए। अरे तो तोहसे नाई बनता, जना का पहाड़ उतारे के बाटे, एक भौका पाहुर धई ले, जे मेहरारू आवा करही, एक एक लड्डू दे देवा केहू। अरे अम्मा, देखत हऊ छोटकी के हियाँ से केतना आइटम मिला बा, पाहुर मिला बा, खाजा मिला बा, बतासा मिला बा, सोहाल मिला बा, अब काऊ के का कवन दे के बा, जे जैसे दे हो अम्मा वैसे देत जाबे, लुटावत ना जाबे ने। देखा, एक डब्बा निकारा, ओकर लड्डू हो, चाहे बतासा हो, चाहे खाजा हो, एक एक के खतम करे जा, जेकर जौन आटे दे दे, चाहे लड्डू के रहे, चाहे बतासा रहे, चाहे खाजा रहे। लेकिन अम्मा, गउँवा में जात हू, देखत हू, तऊ मिक्स कई के कुल देथिन। हाँ, तो लड्डुए तो पाई थे। हाँ, तबई कहत ही तोहई ने कि तू चला, केका लड्डू पाए हऊ, केकर हियाँ का पाए हऊ, तू जानत हू, हम थोड़ो जानत ही। हाँ, तो चला, जब केहू आए तो बोलाए लहू, बैठी है रच के बैठी न रहे देबो। अब केहू आए का, एक जनी आए रहिन है, त पानी पिए भी निकला रहा लड्डू, देखाए उनका दुलहिनिया, ओकरे बाद देखिन और चली गइन, उहे दू ठे लड्डू रहा दई दे, अब चला निकाल ला, अब वहाँ सब अइहीं जइहीं, और अम्मा जे आवत ते छोटकी खूब तारीफ करत आटई। आए तो वैसन ले आए है, तब तारीफ करत है कि वैसे ही। मानई परे ना, छोटकी निके बा, दहेजऊ पाए बा, मतलब पाँचों उंगरी घिये में अम्मा तोहार। तब का देखत हौ, नैहरे से इतना चाकल चाकल सोने के मंगलसूत्र पाए बा, और केहू के ससुरे से चढ़त है। जे हम सब तो जौन चढ़ाए अलग, ओकरे नैहरवा वाले भर देहे हन। उहे कुल गहनवा, कंगन, मांग टीका, नथिया, गटई में ओकरे कुल पहिले से बाटई। तब का गहना गुरिया त अलग, मारे झाँपी के, मारे झाँपी के घर भर देहस। और देखत हौ बेडा कितना मजबूत बा, जैसे लागत 40-40 हजार के होए। ताना मारता हूँ, हमार बेड टूट गया त का अम्मा, तो हूँ गजब बाबू। नाही दुलहिन, ताना नाही मारत है, लेकिन तोहार घूना सरा रहा, तोहार तो वही हमरे बियाह कई साल होइ गया बा? अरे सस्ता वाला पलाई रहा, लकड़िए रहे पलाई वाला, कब चले। अबे हमरे बियाह के देखत हौ, बीसन बरिस होइ गया, अबे तक बाटई हैं। हाँ, त रहई देना, हम अब तन लकड़ी के फर्नीचर से बेड बनवाए देबै। जाए दऊ, जौन बजरिया वाला मिलत है 20-30 हजार में ना, उ टूट टट जात है। अब 80-90 हजार खर्चा के खूब नगद के बनवाए लेबै। छोटकी के गहना कुल दोहरा दोहरा बाटई। एक हम हई अम्मा, एकरऊ एकरा नाइन कुली बिना तरसीत है। अब तोहार उमर समय ना आइन, अब उन्हन नई नौसर हैं, अब उन्हन के सब देखिहैं, तोहई देखिहैं। अब तू खेते कियारी में जात हू काम करे, तब गहना पहिन के जाबू? अब रहई दे, हम निकाल लेत ही पाहुर ना। हाँ, जा निकाल ले, दू झाँपी। और जे मेहरारू आवे, चटाई उटाई बिछाए के बैठाऊ, आराम से कह दू, गोड़ धई लेवा करी। ऐसे नाई, सुंदरता देख के सब चली जाए, भड़क जाए। निक तो बटबे की हमार पतोह, तबे सब बखाना तो गाँव भर के वैसे ही। और बढ़िया से खियाए पहिराए है, और बढ़िया गहना गुरिया पहिराए देब, और निक लागे। ए छोटका दुलहिन, आई तनी इहाँ आवा। बताई देई, उहुक समाच उमाच देई। का भवा दीदी? अरे, ई कहत रहे दुलहिन, देखा, तोहे गाँव देश से सब देखा ही आवत आटई, गहना गुरिया तू और लाद ला जानू। एक जनी बही का आई रही ना, देखू कितना तारीफ करत रहीन तोहार। हाँ। कहत रहीन, "तू कितनी अच्छी हऊ, कितनी सुंदर हऊ, गुनी हऊ, नीक हऊ, गाना गाय के सुनाई दू," तब से खुश होइ गईन। गाँव के मेहरारून का और का चाहत है? अब हाँ, एक गाना गाय देबू पचरा उचरा, गाँव कुल बुढ़ियन वहीं बलबलाइ जइहीं। हाँ, उ तो हम सुंदर हबई करी। हाँ, और इतना ही ना, तोहे ई कहत रहे ना, पूरा गहना गुरिया जितना पाए हऊ, कुल दोहरा दोहरा कुल लाद ले, इहे कुल तो मनई देखत है। ठीक बाटे। हाँ, देखुआरी हो तब न देखी, त कब देखी कि नाई? हाँ, बा बूढ़ा उढ़ा यहीं सड़म्फवा आए, सब जनी अबे त बाकिये यहीन। अच्छा। और जानत हऊ, वो सभी एक नकचड़ीन, हमेशा एक आध चीज नक्शे पा दे रही हैं। हाँ, कौनो कमी न होइ पाए, कुल लाद लकाने सने में। एक तो तोहार पापा कुल गहना गुरिया एंटीक पीस देहे हन, जनाए नकली है, लेकिन कुल सोनवई के रहत है। हाँ, जा तब कंगन उंगन कुल सोने के पहिन ले, बड़का जौन पाए है वो ओथवा मंगलसूत्रवा, उहो पहिन ले मछरिया वाला। ठीक बा। हाँ, जा, खूब निक के तैयार होइ जा। वैसे देवरान हमार कितनी अच्छी बाटई है, ऐसे निक करही त ठीक बा, ना निक करही त गहना गुरिया कुल इनकर गायब कइके लात मार के अलगाइ देबइ, यहाँ आवे जनती नाई। कहो अम्मा, राहुल के दुलहिन आई है, तोहे पता नाहीं बा, है का बैठे हो अचार हिलावे? अब का करी, अचार फचार घामे निसारे है, ओका हिलाई डोलाई दे, जौने घाम लग जाए। तो कैसे घाम लागे जब बदरी बा है, एतना अबे जानत हऊ न सबेरे बरसा पानी। हाँ, बरसत रहा है। चलबू दुलहिनिया देखा, सब कहा तो बड़ी नीक बा, बड़ी नीक बा, बड़ी सुंदर बा। राहुल के? तब का न? अरे राम रे। हाँ। दुलहिनिया बहुत नीक बा। हाँ, दो तीन जने गउँवा के हमरे जात हईन। हम उपरिये जौन सरियावत रहन, कहे बारिश सारिश आवत है, सरियाई दे, तोप ढाक दे। तो बतावत रहन, बड़ी सुंदर बा, पैसा कौड़ी कुल दिहिन है। हाँ, सोचत है अब हमहू सभे चली देखिए दुलहिनिया उनकर। हाँ, तब का? लेकिन दुलहिन इहै बा, भला गाड़ी उनके हरदी लग गए। हाँ, तब का ना, रड़ुए मारत रहेन है। तब। हाँ। अरे रूढ़ का जनी कहिया कहाएन। हाँ, तब का ना अम्मा, सही कहत हू है। और दुलहिनिया नीक बाटे, रहे कि न रहे? पता नाहीं, अब देखबू तो नाहीं करू, कैसे कहत हू है। नहीं। कहीं कि हमरे दुलहिन कैसे कहि दू, कैसे कहि दू। नहीं, चलत हई न देखई। हाँ, तब का ना, चला हम तू चली। हाँ, चला। ठीक बा है। हाँ। तब तैयार वैयार होबू कि इहे पहन के चलबू? ऐसे चल, पहिरे ओढ़े त बाई, अब यही नीक कमन बाटे, देखत हऊ, लाल पियर पहिरे हई। तब का ने अम्मा, सही बा है। हाँ। पता न पाहुर ओहुर मिला होए खूब कि नाहीं। अब पता नाहीं, काउ काउ पाए बा, काउ काउ। अब अम्मा हमार आदत जनबै कर तू। एक चीज की हू, हाँ। लेड़ुआ जिन लिहू। कहीं के अम्मा, लेड़ुआ तो अच्छा लागे। नहीं, लेड़ुआ नाहीं लेवे के बा। हाँ। खाजा लिहू, अउ जौन बर्फिया रहत है। बतासा, अनारसा, ई कुल लेबे के लेड़ुआ के ले जानत हऊ अम्मा, भुखड़िया जात है जल्दी। हाँ। देख लू अम्मा, अगर न दें तो झिझकार के चली आइब। और की का करब? हाँ। हमरे पतोहू के आए रहिन न, जवन जवन ओथा देहे रहे खाजा, अउ भैया रे बतासा, अउ लेड़ुआ, कुल देहे रहे। तब का ने अम्मा, तोहू ऐसे ही मांग लहू ना। तब का, और ओता बड़ी ललचही है, इन मुँहे से मांग लेथिन भाला का है। तब उनकर जवन ससुई हउवै। हाँ, बड़ी खराब बा। राहुल के महतरिया। हाँ। तब मांग लेथिन मुँहे से। तब का ने, जाए दे, तू चला अम्मा, हम सबे देख के चली आए। हाँ, चला। नहीं कहीं हमार दुलहिन देखे आई चला ना। दुलहिन, चला देख ही आई। चला अम्मा, पैसा वैसा ले ले, 10-20 रुपया। हाँ, ले ले। का इनका सोना चांदी देबै क्या? ढेर के जिन लिहू, 10-20 दिहू। हमरे पतोहू तोहई देहे रही 10 रुपया। हाँ अम्मा, उ तो याद बा, देखे रहे हैं, झलकत रही सड़िया, सबके पहचाने रहे। हाँ, राहुल के मैया रही ने। हाँ, मोट का हाथी। मोट का हाथी है। आवा, चला अम्मा, आवा। चला। आवा अम्मा, बैठा, पता नहीं है कि नहीं। का जानी बहिनी, लियाई के त आऊ तो हई। हाँ अम्मा, हम कहे कि अगर देख लेबू त अच्छा रहे, नहीं तो चली जइही। एक तो इतना गरमत बाटई। अरे अम्मा, उठा बैठाई दे चटाई, कैसन भुइयां बैठ जात अरे बहिनी, हम जाने पक्का हउवे, ये पक्कवई रहे। अरे नहीं। चटाई वटाई ले आई हो, तो हला बिछाई दे। अरे नहीं, चटाई बिछाई देत ही। हाँ, बिछावा। ला बैठा। बैठा अम्मा। भले चली आऊ, हम तो सोचे दुलहनिये देखे न आऊ। अरे काहे के न आऊ बहिनी? हाँ। तब का न? तू गई रहू हमरे पतोहू के देखै, अब हम न आऊ, काहे के न आऊ? अरे इहे सड़िया त हम देहे रहे पतोहिया के मुँह देखाई तोहरे पियर की। हाँ, इहे रहा है। हाँ, बड़ा दिन का होइ गया रहा, हम कहे पहिन नाई, का रखे रखे सड़ई। तब का दुलहिन पहिने, तोहरे ऊपर जचतउ बा। सांवर रहू ना, एक मारा हम जान के पियर पियर देहे रहे तोहई। बड़ा निक बा है कि लगता है। ए दुलहिन। देखा। अम्मा। आई दुलहनिया के लिए आवा देखाई दे। देखा, बेइज्जत कई दी ना। हाँ, सड़िया ही दे रहे, सड़िया ही दे रहे। ले आई आओ बड़की। अम्मा आए। दुलहनिया के लिए आओ देखाई दे, मम्मा आई हैं। चला दुलहिन, आवा, बैठ जाई बीच में। देख ले अम्मा हमार पतो। अरे, तो मुँह खोलबू तब न देख ले। आए, खोल दे तू दुलहिन। कैसन अम्मा मोह बायलू, अच्छी नाई है का? अरे नाही दुलहिन, बहुत अच्छी बाटू, तबे न मुँहा बवाई गे। बड़ी सुंदर हऊ हीरोइन, तोहरे आगे फेल हईन दुलहिन। सही में दीदी? हाँ, नजर न लागे केहू के। पा लागी अम्मा। हाँ, खुश रहा। खुश रहा। बड़ी सुंदर दुलहिन पाए हन, सार सामान के संगे। तब। बाप रे। ऐसन राहुल के मुँह नाई बाट। तब का न भकोंदर ऐसा है ना। तब। हाँ, अच्छी बाहिन है। सब इहे कहत, हम्मा सब कहत है, पता नाहीं रउला राय रहे कि भागिन हाँ, जाए। वही तो हमारा मना। हे देखा, दुलहिन हम कहीं ना आ सकी, जानू। हाँ, पता नाहीं रही कि चली जाई। ए, काहे चली जाए हमार पतोह? का हमार बेटौना खराब बा का केहू से? इतनी नगद पतोह लियाऊ, बेटउआ के मुँहा देखे रहू। तब का, बेटौना के मुँहा देखे, तबे उही के लाए लियाई, कि वैसे ही? उही के लायक लियाई हो। इतना गोर के बा निक के। धरे रही, गिर जाए तोहरे हाथे से। हमरे पतोह हैं, उहे हम कहा दे दे पतोह तू। कहो अम्मा, तोहरे पतोह के हम 500 रुपया साड़ी देहे रहे, अब इहे साड़ी लहरावत अहिन, और तू हमरे पतोह खाली 10 रुपया। अच्छा, हूरा भाड़ी किहे रहू का, जेकरे जवन रहे तवन दे मनई। तब हाँ। का, अब लियावे लड्डू अड्डू तो हमका तो लड्डुए चाहे। हाँ, तू बात सही हवे, हूड़ा भारी थोड़ा हवे। हमरे जौन रहा हम देहे रहे, तोहरे जरा सोलगा बस जिंदा। हाँ, चल ले जा, हम मिठाइया लेके आवत हई। अच्छा, हे देखा, कहत हई तोहरे जरा सुलगा रहे, छोड़ के धोती दे दिहू ना, भले बताऊ बाबा। हाँ। अरे अम्मा, ई क्या कहत हो? हाँ। इतनी सुंदर धोती, ज्यादा तेज जिन देखावा, खोड़हा हो। हाँ, खोड़हा हो। अच्छा, चला, हाँ, धरे है, एक साड़ी लियाऊ, दे दिहू। हाँ, तब का ना, उ आइंदा से बोलू जिन ऐसन। अरे अब 500 रुपया दे दिहू। अरे दुलहिन, उ बात ना है। बात ना है। मनई केथा भी न देत लेत है, आज हम देहे रहब तो कल देबू। अब देखो, तोहरे छोटकी ने पतोह आवे वाली भी ना, ओका हम पायल बनवाए के धरे है देवे भी ले। हला अम्मा, मिठाइया। दोनों जनी एक ही घरे सौ ना? हाँ, और तब का? तब एक खला। तो दू दू देबू, सास पतोह है कि एक एक देबू? अरे बहनी, हम लड्डू ना लेबै। हाँ। हम खाजा लेबै। खाजा चूक गया, लेट आऊ देखै ते। लेट, दे लेट। जाए दो ना लेही ते। दे, ओकरे में खुदे ना माए। हमें खाजा लेता हुआ, उ लेता हुआ बतासा। तब ये देखी भौ ले जाई, कबे कुछ पूछबू अछबू। अब पूछब ना, का करब? खाना वाना बनाई लेथू? हाँ, खाना कुल बनाई लेत है। अच्छा, का का बनाई लेथू? जवन जवन कहा, चाउमीन, छोला, वड़ा पाव, हर एक चीज। बाप रे, कुल आवत है। कुल गुण भरा बा। अच्छा। गोबर ओबर ना लेथू, लीप लेथू? गोबर? गोबर उ का जाने और कहाँ? का काहे ना लीप ले, उ जौन सैत जात है दुलहिन। अच्छा। अच्छा दुलहिन, एक चीज पूछी, खनवा उनवा बनवत की झरझरातू तो नाई? झरझरात? हाँ। मतलब खाना बनवत की झगड़त नाई कर हाँ, झगड़त नाई कर तू। पागल हो का? अपने घरे के इकलौती है, कैसे झगड़ा करब? अरे मतलब ई पूछत हई कि तोहरे बहिन ओहिन बाटी? नाही, हम अकेले ही है। अच्छे। हाँ। नहीं बाटी न हम एक बड़ी बहिन। हाँ। हाँ। त बहिनी बोलावत हूँ? के के? ओही अपने जेठनिउ के। अरे त तब का रे, दीदी आए के बनवाई लेती, बिना कहे चली कि हे ई लेतावा, हा उ लेतावा, हम हर रोज करब। अरे दीदी कहथिन कैसन बहिन बोलाई हैं। झगड़ा लगावे आई है का? मैं दुलहिन, तू चला भीतर। अरे तब का झगड़ा लगावे आई। देवरानी जेठानी में आग लगवाए दे। आग लगवाए दे। ये कुल काना फूस। कुल विदा आई है, वो चांचे चांचे क्या रहा है? अरे चुप रहे। ए, आजकल के बिटिया पतोह ऐसे ही कहत ही, अढ़वत रही ही, सासू के, नंदे के, बहिन, उहाँ कुछ सीख के आई। हमार पतोह ऐसन नाहीं अड़ौते, सबेरे 4 बजे उठ के बने खाई लेत है, ना केहू जाने। हमार बोली केहू सुनबे नहीं के, तो हमारे पतोह कैसे सुनी? अच्छा। हाँ। कहाँ नाऊ कई बार, कहाँ नीचे वहीं गिरे तो गने। अगर जियत रहबू अम्मा, तो ही देखाई देबे। देखाऊ। चला, ठीक बा, है, चली। हाँ, चला। चला, अम्मा, आवा। तू तो कैथी पाऊ लड़ुआ? ई त पान ठी बाटई। जा खाए लो, तोहरो संती हम दे दे हैं, दू ठे तो हैं, दू ठे नहीं। देहत रहू दुइये ठे, लेकिन हम चार ठे दे दे हैं। अच्छे। आई ले तब एक पानी पी ले ते बहस बतलाऊ। अब जा वही में से लिहो पानी पियो। नहीं, एक आऊ लियावा। ए बहिनी, तोहरे ऐसे ही जर सुलुग जा। ये सबे दुलहिन देखे आए हैं, गाए हैं महाभारत करवावे। एक खटिए पर के मनई दुई खटिए पर करवा दे हैं। हाँ, माँ बड़ी निक रही है। बहुत निक दुलहिन बाटई। तब का ने? अरे दुलहिन, हम त कही बहुत खराब होई, लेकिन बहुत निक बाटई। हाँ। लड्डुइया दा दुलहिन। हाँ, ए अम्मा, लड्डुए त खाई नाए। अरे बहिनी, खाई ना उ। तब का ना, वहाँ देत रही दू दू ठे, थमवई ना करू, चारों हम ही ले लेत, हम रास्ते में खाई नाए। बतावा, पातर छीतर बाटू भले, लेकिन खाई ना आवत हूँ चच्चर 55। अरे बाप रे, चच्चर 55 का कहत हूँ है? कहीं के लीहू ना, तू आपन संती ले आ, तू हम आपन संती। ए था, घरहा के रहू न। हाँ। हम कहा दुलहनिया थामा त थाम ले, हमहू के दे, अपनहू खाए। अब जाना तू, मीठा हमसे रहत नाहीं, लार चुअत रहा त हम खाई नाहीं। अब चला घरे उहे सब्जी रोटी खा। औ त खाबै करब सब्जी रोटी। सब्जी रोटी त हमें बदे बनाई के धरे हऊ। ऐसन बढ़िया बढ़िया लड्डू रहा, कुल खाई नाहीं, गपक नाहीं। अरे अम्मा, एक चीखे निक लागत रहा, चारों खाई नाहीं। सड़म्फा के नलिए पानी पी ले है। सड़म्फा के नलिया पे चली गई रहू। तब का ना? पानी पिए? तू तो बिरहा गावत के आगे आगे जब आवत हो तो हम का करी? तोरे गाँव पीछे पीछे घूमी? का करी दुलहिन? उनकर दुलहिनिया बड़ी नीक बाटे। हाँ। राहुल तो केथाऊ लायक नाई बाटे। तब का ने अम्मा, बड़ी नीक बा है। मन करता उहीं रही होई तब आऊ। हमरहू मना कहई। हाँ। हाँ, हमरहू मन, एक तो पक्का ओक्का कुल रहा उनकर घर। हाँ। ई होत रहा कि ही सूती, ही बैठी, ही रही। तब से नई चटाई लेत आइन बिछाई। हाँ, पन्नी में से खरखराई निकाल दिहे। हाँ, बड़ा धनुका है। तब का न, हाँ। कुल आई हो वही दुलहनिया के यहाँ से ना। अच्छा। तब आई तो इतना टेस्ट देखावत हन, कैसे बोलत हन, इहे साड़िया तो देहे रहे। देखा, तोहे बेइज्जत कइ दे दुलहिन, कहत रहे कि साड़ी पहिर के जिन जा। हाँ, लेकिन तू इहे कहू कि इहे नगद बा, इहे पहिरब। छोड़ तू अम्मा, जाए दे तू, आपन लाई लेही ना। हमसे तो नाहीं सही जात बाटे, तोहे कहि दिहेनी। तो हाँ जा तू वहीं लड़ा, हम तो जात ही आवा। जात हऊ। गई रहिन है साड़ी देखावे बदे। अरे यार, सच में हम इतनी सुंदर है, पूरा गाँव वाले कहत हन कि तोहार पतोह कितनी सुंदर बाटई है। इतना गहना गुरिया पाए है, पहने है ना, सबकरे आँखिन धसी है, पूरा गाँव बखान करत आटी है। सोचत त है ना, सब कहत हन हीरोइन लागत हऊ। अब हम तो सोचत है हीरोइनिये बन जाई हम, मस्त मस्त एकदम टॉप कपड़ा उपड़ा पहिना करी और मस्त से एकदम रहा करी है। रील उल बनावा करी का? का दुलहिन, का सोचत हो? अम्मा, हम सोचत रहे ना, पूरा गाँव वाले हमार बखान करत हैं कि तू एकदम हीरोइन फेल लागत हऊ। हम तो सोचत है हीरोइनिये बन जाई। अरे चुप रह तू, ई का कहत हऊ? हीरोइन फुरोइन नाय बने के बाटे हैं, ई हमरे घरे में नाय चलते। हम तो लिया रहे कंठी माला तोहे दे, जपा इहे बैठ के रातों दिन, ऐसे गिना करा, ऐसे भला होत है। अम्मा, ई तोहरे ऊपर शोभा देत है, हम तो अब रील उल बनाउब। नाही, ई कुल करे के नाय बा हमरे घरे में, जरूरत नाय ने। देखा तू बड़की हमार, अबे मूड़े पर से धोती ना उतरते। ला ये कंठी पहिन ले, और आज के बाद से हीरोइन के सपना छोड़ देहू। इहे एक ठे पहिने रहा उही में। ये हमरे सबके रिवाज हवे घरे के। ठीक बाटे, उ त रिवाज हम 2 दिन में तोड़ देई। ई कुल सपना देखब छोड़ देहू, और मुँह इतना करे रहा कि उ बहरे जाओ, त ई नाय कि इतना कई दे, खोल दे। 10 साल तक मुँह ना देखाई पावे, जात है हम कपड़ा बदलाई। अरे राम रे, बक बुढ़िया रही त इनके बड़ी आई है, नहीं त ना मुँह करे रही। हम घूंघट सूंघट खोल के जाती रील बनवे की। नया नया ड्राइवर हा, हरनवे धई धई दाबता। चलिए, हम और बढ़िया बढ़िया कपड़ा पहन के और मस्त मस्त रील बनाई। सोचत त है ना, टॉप मंगाई ली अपने नैहरवा से, भैया वैया से कही के, लेकिन अन्ने बुढ़िया जान जाही ना त। अरे यार, के हरनवा दाबत रहा? अरे, मोबाइल में गाना बजावत रहे दीदी। अच्छा, वही हम कहे कैसन गाना गावत हऊ, नया नया ड्राइवर ह, हरनवा धई धई दाबता। हे दीदी, एक बात कही? हाँ, कहा। ई बात ना हमरे दुनो जने के बीच में जौने रहे। ऐसन कवन बात बाटई? कहा ना। हाँ, हमरे तोहरे बीच में रहे। हाँ, हे दीदी बताए ना, हम तोहरे नाप के ना कट्टी कट्टी कपड़ा मंगाए देब ना, यहाँ तक रहे और यहाँ तक। हम दुनो जने पहिन के ना छते पे बढ़िया बढ़िया रील बनवा जाए। ई बूढ़ा बूढ़ा के चक्कर छोड़े। तो उसी पैसा है? हाँ, उसी मजे के पैसा है, आधा तुम आधा मैं, 50-50। हाँ, उ तो ठीक है। हमरे शरीर पे छोट छोट कपड़ा निक लागे, हाथी पौला टांग पर पहिन लेबै, सब कहे, "ओ, कहाँ हाथी दमकत की जाता बिना चड्डी पहिने।" अरे दीदी, हम फिल्टर मार दे, पतील हो जाबे। ई बात बा। हाँ। तब बढ़िया बात है, तब का, अब हम तो सोचत रहे डाइट करी, जिम उम जाई, पतील हो जाई। दीदी। जब फिल्टर आई पतील हो जाए, त ई कुल करे का जरूरत बा? लेकिन दीदी, तनी खाना वाना पे ध्यान दे, कम खावा हाँ, वो तो बा, खाना वही पे तो ना ध्यान दे पउती। उहे तो बा, कौनो चीज ये देखे जियरा लपकाई लागत है। हो देखा बिट्टी एकदम खिरीटी एस बाटे है, तू कहाँ? हाँ, इतना कुल छोड़ा, ई कहत हई, अम्मा कैसे मनी ही? अरे अम्मा के छोड़ा, अम्मा के चोरी चोरी। अच्छा, देव जाए जाए। हाँ, अनपढ़ गवार है ना अम्मा, उनका जनी ही। हाँ, जब ढेर पैसवा आवे लागे ना, अम्मा खुदे पगलाई जाई। तब अम्मा पहिन के नाचे लगी। देखू, ना नचवाए अम्मा के हम सबे तो कहू। हाँ। मार दू चट्ट से धस गयो हमरे। चला तब चली, पहले कुछ बनाई उनाई ले, तब रील बनावा जाए। हाँ, चला, चला। आवा। इतना गरमत है, मन कहत चाय पी लेई। दुल्हनिया से कही बनवाई, गर्मी के गर्मी काटत है। ए दुल्हन, छोटकी, तनी चाय बना लियाओ तो, मूड़ पिरात हमार। अरे मोरे माई रे, ई का करे है रे रड़वा? कपड़ा पहिने हई। अरे ई चीर बाती के कहे रहा तोका पहिने के, सब खइयवा कुलछनिया? चीर बाती, 10,000 का कपड़ा हौ। अट्टी कट्टी के लिए आई खरीद के ई तोका? हम अपने नैहरवा से लेके आए रहे अम्मा, तोहे बतावत रहे ना, हमार हीरोइन बने के सपना है। ये कुल भर भर के दे हैं, साड़ी कहे उतरे ना चाहे, मुँह तोपे चाहे, तो चार आँख लगाए ले हो, चश्मा लगाए चली हो, कहाँ जात हो तू? जात है हीरोइन बने के इंटरव्यू देवे। हीरोइन बने के सपना ना देखे, बरू को बड़की बोलावत है ने, तो तोहार गाले धे के कूटे करे। देखत है बड़की हमार कैसन संस्कार से रहत है, ओकर देख के कुछ सीख्या कर। पगला जिन ढेर के, बौरा जिन। बड़की गंवार हो त गंवार की नहीं ना रहे, हम पढ़ी लिखी है तो ऐसे गंवार जैसन ना रहब। ऊपर से इतना गर्मी बाटे, साड़ी में के रहे? ए भगवान हो, चहिया के बनाए के लिए आए हमें, खनवा के बनाए? बड़की दीदी है न मोटका, ओनही से कहा। ए भगवान, बड़की कहाँ बा? हम बोलाई थे तोहार दतवा कूटे ना, तब तोड़ दे दतवा तोहार। रुका, बड़की बोलावत है ना, वहाँ तोहार मोहने धे के कूच दे, जानो जौन चीरबाती पहने हो। ए बड़की, बड़की, आवत ना तोहार हुरमत उतारे। क्या हुआ सासू माँ? अरे रांड की बिटिया, तू तो और अंधेर करे हऊ। एकर देखी देखा बौरान हऊ, दुनू जनी चीर बाती पहिन पहिन। ई का हऊ रे? मम्मा, कैसी हो आप, बताओ। मैं कैसी लग रही हूँ? हे भगवान। How are you, देवरानी? I hope मैं बहुत अच्छी। करे ये तोरे करामात हवे कुल ना, कला देहे है ना, सिखाए तहिन। इतना दिन तक कभऊ ना पहिरे सी। दीदी, कौने मॉल से लिहे रहू? अरे, जवन तू कहे रहू रखे है, पहिन लू है, पहिने है। अच्छा। अबे तो मॉल चलत है, चल नया नया मुर्गा फंसावा जाए। और ई बतावा, कहाँ से पर्सिया दू दू ठाई मैचिंग मैचिंग? कब ई मंगा लेत गऊ ऑनलाइन से, हमें पता ही नहीं। उही का है कुल। कुल हम अपने नैहरे से लेके आए नैहरे ले जा, अपने भाई बाप के करेजा मार दू। और तू एनही देखी देखा तो हऊ बौरान हऊ अट्टी कट्टी पहिन के। के कहे से इतनी मोट हाथी शरीर लेके चली हऊ ब्लाउज पहिन के? अम्मा, इतना दिन से हम नाई पहिनत रहे, सोचत रहे हमरे ऊपर अच्छा ही न लागे। आज जब पहिन के शीशा में देखे त इंद्र के परी लागे लागे। अब तो हम रोज ऐसे ही पहिनब कि नाई? हाँ दीदी, दो चार सेट और देते हैं। इतना बड़ा बड़ा कपड़ा लेके आओ, इतना बड़ा बड़ा ऐसे पहिन के डोलब, अब मजा आए कि नाई छोटकी? हाँ दीदी। हाँ, अब देखत रहा अम्मा तू। ई तो और अंधेर कर देब, मारे सोढ़िए धोइ देब हमारा। चश्मा लगाओ। हाँ। अरे तो बौरइये निकाल लेब, चश्मी लगाबू तो ऐसे तोड़ ताड़ देबे, लेके आई हऊ जवन। हमरे आँख के सामने ई कुल उतार दे, मनई के नहीं। हम ना उतरबै। अब तोहू के अच्छी लागे हो अम्मा, चला तोहू सूट सलवार देखो हमनी के पहिने, और चला चली फर्जी क्लब में दारू पी के डांस करे, डांस करे, डांस करे। अभी जिंदा हूँ तो जी लेने दो, भरी बरसात में पी लेने दो। पार्टी करेंगे पूरी रात और ढिंग चिकड़क, ढिंग ढिंग चिकड़क। चुप! बौरा गए हैं, भैंसियन के नहीं हगड़त हन, जेना जनवैया रहा रहने परोसे मनई उहो आए के झाँकत हन, वा कुल बेटा हन लखत हन। ए छोटकी हो गनवा, डैड मम्मी है नी घर पे, पिछले कमरे में घुस के कुछ तो करेंगे छुपके मिल जरा। टाड़ा नाड़ा नाड़ा नाड़ा। चल जल्दी चली। चला दीदी, चला। अम्मा, तू अगोरा और आउब हम सब बनारस से लौटब ना, चाय, कॉफी, खाना, डिनर में कुल रेडी रखू और आलू पराठा। चल रे छोटकी, आ। चला, चला। सोड़ उपार दे हैं राण के बिटिया, अब चलते भतार गाड़ा के फोन करब, हमरे त पसीना चुअत बल्टी के बल्टी। एकरे माई बाप के फोन करी, कहाँ बा फोनवा? लियाए के जाई अपन बिटिया, हमें ना चाहे। इतना बखानत रहिन गाँव भर के, इतनी नीक पतोह पाए हैं, ई तो अगरसने पे बैठ गइन बखानत बखानत। रुका। अरे गजब अच्छा लागत ना? हाँ। छोटका, तू तो हमरे अंदर का हीरोइनी पना जगाई दिहू यार। हाँ दीदी, कहत रहे ना, पहिन ले एकदम मस्त लगबू। हम अपने आप के गेंडा समझत रहे, अब तो हीरोइन समझत है। ला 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 ला। गिर जाबू, मोहा फूट जाए। तोहे जलन होत ना, हम सुंदर देखात ही त? नाही दीदी। जलन नहीं होत तोहका? अरे बाप रे बाप, अरे जेठानी, क्या पहिने हऊ तू? ई तू के हऊ बहिनी? रुका। चश्मा ऊपर कर। ओ, सड़म्फा। साड़ी तभी तो नाम है सड़म्फा। How are you, baby? Baby? अरे, अब हम लोग शहर वाले हो गए हैं ना। मॉडल। ये सब होता है, ये सब शहरों में आम बात होती है। हग करो, हेलो सड़म्फा। अरे, अरे, रहे द, रहे द, रहे द। आराम से दीदी। ई के हवे, दुल्हनिया हव का? हाँ, दुल्हनिया हमार छोटकी। पाँव लागू। बाप रे बाप, ई का पहिन के तू सभी चिरई काट, पिरई काट पहिन के का घूमत हू? चुप, चिरई काट, पिरई काट, ई कुल पहिन के हम सब हीरोइन बनत ही, हम सब जात ही इंटरव्यू देइ। अब बड़े बड़े, हीरोइन वाला। बड़े बड़े डॉक्टर, प्रोड्यूसर, डॉक्टर जना सुई ले, प्रोड्यूसर, डायरेक्टर, ई कुल बड़े बड़े सब हमसे सबसे इंटरव्यू लइहीं। अगर अच्छी देखाब, जितना ही छोट कपड़ा पहिनब, उतना ही बड़ी पिक्चर मिले। लाइक सोइ जाब तब तो संजय लीला भंसाली पिक्चर मिल जाए हम सब एक ना हो। हाँ। हाँ। अरे बाप रे बाप, ई का कहत हो, लइके सोइ जाबे, लइके भाग जाबे? अरे तू चूतिया हउ का? बड़ा बड़ा पिक्चर बिने सोए नाहीं मिलता है। ई कुल आम बात है, पिक्चर में काम करे के बात है। तोहू पहिनबू का? हमें लगे 10 सेट कपड़ा बाटे है, पहिने खुद बतावा। एक मिनट पकड़ सड़म्फा, अब ऐसे बना, मैं जाब त हे ऐसे कइ लेब, शॉट बन जाए। एक्टिंग करे वाला हो। शॉट बन जाए या। बस। बाप रे बाप, ई त हाथी के पैर दिखाई तब त। हाथी के पैर के का कहे रे? एका छोड़ा, चल आवा, हम तो निकली। हाँ, चला। ये गांव वाले लोग ना नीचे गिराना चाहते हैं, ये लोग नीचा। तुम जैसे ही आगे बढ़ोगी ना, ये लोग पूंछ पकड़ेंगे तुम्हारा, खींचेंगे, लेकिन हम लोग का पीछे मुड़ के नहीं देखना है, आगे बढ़ते जाना है, बढ़ते जाना है। इतना आगे बढ़ना है, जब तक हम लोग बड़े वाले पिक्चर में ना दिखने लगे। हाँ, अच्छा, चला, बहुत फैशन दिखावत हौ, ने जात हौ में झापड़ मार के, देखा ना गांव भर गंधवाई देत कहू का। तू सब इहे चार कौड़ी के, दुई कौड़ी के चार लोग हऊ, जवन सब कहत नाई, वो चार लोग क्या कहेंगे, उनमें से तू एक लोग हऊ। देखू सक्सेस होइ जाब ना, यहीं रान परोसे रहबू, इंटरव्यू सब लेब, यहीं थूक देब, कह देब, यही वही सड़म्फा है जो हम लोग जाते थे तो बोलती थी। अच्छा, हाँ, हाँ, जा, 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 देखी तो चल थाई बरैनी से बताई ने। हे भगवान, ये तो औरई देखत हऊ, हम सबे आगे बढ़त हई ना, तो इनका सबके जरवा होता। हाँ दीदी, जल्दी चलन, लेट होइ जाए। आगे बढ़बू तो जर जइहीं, पीछे कहीं चला आवा। चला। अब ऐसी रास्ता चुन लेई ना, चला, चला। ऐसी, ऐसी होई के आवा, ऐसे खेते, खेते निकल लेई। चला, चला। हाँ, चला। कूदो। चला, भाग चला। अब हमें तो पिक्चर मिले। हाँ, दीदी अच्छे से इंटरव्यू दू, जौन पूछी ना लजाऊ जिन। चल, चल। चला, भाग चला। वैसे जोश जोश में यार देवरानी जी कहि देहे, लेकिन अपन मान मर्यादा, इज्जत, सम्मान ई कुल न डूबई पावई हमार सबे दीदी, अब तू तो कहा तो लाइक सोई जाबई। अरे, उ कहे है, देखा, बड़ा बड़ा जब पिक्चर रहत है ना, ई कुल आम बात होइ जात है। हाँ, यही नाते। का हो छम्मक छल्लो, दुनो जनी बड़ा बड़ा लइके कहाँ जात हऊ? काऊ? बैगवा। जात होबे कतौ, तोहसी मतलब? अरे चला, हम छोड़ देई ना, का दिक्कत हौ? ए, कैसे छुए हो? छोड़ा हमरे देवरानी के। बाप रे, इतना मॉडल लड़की अपने गाँव में कहाँ खाऊ हो? लड़की नाई, दू लड़किया के माई है। चाहे जवन होवा, चला हम। ए, साइड हटा, पहले हमरे दीदी छुआ जिन। अरे हरिया आवा। आवा, अरे हरिया। माई, ए बाप रे, ए बाप रे। अरे बाप रे बाप, अरे माई। आवा। ए, नहीं, नहीं, ए बाप। अरे बाप रे बाप, ए बाप रे। भाग चल, भाग चल, भाग चल। अरे राम रे राम, थक गए। मोटापवा और उमरिया कुल जनाता दौड़े पे यार। तब का दीदी? ए छोटका, देखा तोहरे चक्कर में कहे पे हमहू फैशन में चूर होइ गया। ई अट्टकट्ट कपड़ा पहिन लेहे। देखा, इज्जत मान मर्यादा ई कुल डुबावे के नाई बा। इज्जत बड़े बनाए से बनत है जानू। काहे के मनई मोबाइली में कवर लगावत है, ओकरे सेफ्टी बिना, सिक्योरिटी बिना, शोभा बढ़ावे बिना, ठीक है कि नाई? हाँ। और हम सबे ऐसे पहिने है, चार जने छेड़ही, केहू का कइले, केहू का नाई, गलत कइले, ई हमई सबे के सोचे के बा ना, और केहू ना सोचे। हाँ, लेकिन दीदी, हम तो शहर में पहले थी, गाँव का एरिया है, वो इतना चला हाँ, तो जैसे जैसन देश वैसन भेष। अब गाँव में ई कुल पहिने नाई उचित है, जहाँ जाबू हुआ लवंडा लाइक चप्पई लागे। शहर होते ही है, केतनो नान के पहिने होतू ना, तब केहू बोले नहीं अउतई। हाँ, ई लेकिन बात तो गाँव है, ये सब बोले। हम तो सोचत ही ना, आवा चला चली घरे, जाए दे, हमें नाई देबे पिक्चर के इंटरव्यू, हम घरे में ठीक ही। नाही दीदी। हमरे सबके लगे कौनो चीज के कमी बा? माई बाप भतार कुल भरे हन, त का जरूरत बा? चला, जब तू कहत हो तो चला चली घरे। हाँ, मान मर्यादा में रह के जरूरी बाटे गाँड़ई खोल के पिक्चर बनावे? साड़ी पहिन के संस्कारों से तो बन सकत है। हाँ, ई बात तो सही बाटे। चला। चला। आवा, घरे चली।